अरे ठीक है, आ रहा हूँ यार, रुको यार, कहूँ यार, जौन है समझाए है, जौन है। ए भैया, ए, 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 सवेरे खाए ना, 1 रुपया दे जाता भैया, 1 रुपया दे जाता। इतना अच्छा खासा हट्टा कट्टा तोहार शरीर बाटे, शर्म ना आला, बीच रोड पे बैठ के तू भीख मांगत है? अरे, ये तो सरऊ जौन बा, तोहई बिना ऑफिस खोली जान बा, हैं? ऑफिस खोली सरऊ तोहई बिना 1 रुपया खातिर, यहाँ आवे तो 1 रुपया बिना तो ऑफिस खोली हम। साला बड़ा हरामी आदमी। अरे मोरे। अरे, रुक, रुक। बुझेरा कहे जौन बा हमार आदमी ठोक दे। एक काम करा भैया, इन्हें तू ठोक दिहे है। हाँ भैया, जान के ना ठोके न, साइड से लाग गा, ठीक है, गलती होइ गया है। एक काम करे, इन्हें हॉस्पिटल लेके चला। हॉस्पिटल साहब, हाँ, मैं बहुत जल्दी में ही, एक जगह जाते ही, बहुत अर्जेंट है। ठीक है, तू लेके जा हॉस्पिटल, जौन खर्चा होए, हम अपन नंबर दे दे, हम ऊपर भेज दे पैसा, ले जा भाई। देखा, इन्हें ढेर लगा बा, इनका गोड़ हाथ टूट गया बा, कपार फाट गया बा, देखा था ना? ठीक है, देखा, गलती होइ गई, जान के ना के हम, तो एक काम करा, लेके जा हॉस्पिटल, जौन होए खर्चा हम दे देबे, हमें मोबाइल नंबर अपन दे दे, हम भेज दे पैसा। अच्छा ठीक बा, नंबर, लेकिन अब जो निकाले धरे हो दे, निकाल के कुछ पैसा दे। हाँ। कहीं हॉस्पिटल में जब खर्चा लगे ना, हाँ, ठीक है, ले भाई। अब शाम की जौन बा ना, हम फोन करब। हाँ। और तुरंत फोन उठाए, और जो भी खर्चा रहे भेज दे, हाँ? ठीक है। आदेश भेजा ना, तो फिर समझ ले हम तो पकड़। हे, हे, गा, गा, चला गा, चला गा। गवा? चला गा। गए सरवा। देखा कितना दे? अरे, मजे एक दिखेगा, 500-600 दिखेगा। चला, पार्टी कही जाए, हाँ, बढ़िया दारू वारू। पार्टी के एक बार नंबरवा ले सारे के? हाँ, नंबरवा ले। शाम को फिर उसे 5000 भेजे। भेजे, ओकर बाद कहीं बहुत ऑपरेशन होई। हाँ, अरे, सरवा से ले, उसे 25-50 हजार, हाँ। कहीं कम, टेंशन ले। लूट ले, मजा करे जाए सारे का। जवन दम दिए, कोई गड़िया सीना ठीक है। ऐसा हमरे खूब लाग बा, हाँ। कितना हमरे लाग बा। चला, झूठे हम उसे उलट के रहे। चला, चल, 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 आवा। ई जानता है हो? हाँ भैया। एका जितनी जल्दी होइ सके, ई पूरा रेती उठवाए के वहाँ रखवा जाना। अच्छा, अच्छा। ओकरे बाद ई जौन देखता गड्ढा है, कुल माटी पटवाओ फटाफट, काम जल्दी जल्दी चालू करवाओ। देखा, आराम से लेबरन के बोल के आराम, जितना पैसा मिले तो रोज के, रोज ही काम आए, उतना हिसाब से काम करे। ठीक है? हाँ। अरे भैया, तोहे इतना दिन से काम दिए है हम, अबे तक तू काम शुरू भी नाहीं करे है। अरे तो भाभी, रोज ही काम है, ई काम ऐसे ही होत है, समझू कि नाहीं? ई रोज ही काम में ऐसे ही होत धीरे धीरे, अब 2 साल लागे। और यह तू ना, अब ठीका दे, देखा तोहार काम जल्दी जल्दी होइ जाए, फटाफट तैयार होइ जाए। अच्छा, जल्दी से होइ जाए काम। चला, आज से हम तोहे ठीका दे दिया, आज हम तोहे पूरा ठीका दे दिए, अब तू हमार जल्दी जल्दी काम करके द। चला, हम जात है भैया ना। अच्छा सुन, इतने जल्दी बनी हुआ? लेकिन एक सेकंड। अरे ओ भाई साहब, कहाँ जा रहे हैं? ये तो लगता है बुरी तरह फंस गया क्या मैं? कहाँ से लेकर आए ये कोल्ड ड्रिंक? अरे सेठ, ये बाजू वाले दुकान से लिया। कितने का लेकर आए हो? अरे सेठ, ये 30 रुपए का लाया। फंस गए ना आप वहां जाकर, हमारे यहाँ तो 20 रुपए में मिलता है। ठीक है सेठ, आपके यहाँ 20 रुपए का मिलता है ना, एक और दे दीजिए मेरे को। हाँ, हम सही दाम लगाते हैं। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल। ये लीजिए आपका 20 का कोल्ड ड्रिंक, आपका भी काम और मेरा भी व्यापार। यार, आज तो बच गया जो है, नहीं तो पकड़ लिया था, मारता जो है दुकानदार। अच्छा हुआ 20 में काम हो गया मेरा।